ए अम्मा, हमका बहुत भूख लाग बा हो। बनाए ना तो भैया तो। का बनाए ना आई? अरे खाना ना बनाए ना, नाश्ता हम ना बनाइब, हम बनाई तो सब जने खइहैं। अरे तो तू बनाए ना तो हमें बदे बनाए ना हो तू है। हम कि देखा, हम केहू बिन बनाइब ना, माने कि ना, ये घर में दू चूल्हा कइ दा। दू चूल्हा? अब हम एक में ना रहब। काहे? हम रहब, हमार आदमी खाए के हम सब मस्त रहब। अरे इतनी भारी सुबह से अब तक पेट झौसास बा, कुछ खाए के मिलते ही नहीं बाटे। एका केहू जोहा जिन करा, आ जाके बनाई लेवा करा है। तो बनाई लेवा करे तो हम सिर्फ अपने दू जने के बनाइब, हम सब बिन ना बनाइब। अरे तब थोड़ के और बने देबू है तो का जा कम हो जाए, कम ना होए तो। हम इतना खाना ना बनाए ही, ना कभो बनाइब हम, बस हम दू लोग बनाइब, दू लोग खाब। अच्छा, जो और जो ज्यादा बना दो, जो बचा रहे तो और सब खाई ले हैं। नहीं, काहे और सब खाई लेही तो हम दोबारा ना खाई लेबै? ये काहे ना जब जान तू, हम ऐसे तैसे ना रहब। और समझाइल अपने बेटवो के, कुछ कहब ले आवे के तो कहीं कि माइयो बिन ले आई, उनके बिन ले आई, तो हम इस सब हमें पसंद ना आई बाटे। सिर्फ हमरे पेट के लिए जौन करें करें बस। तो अपने मम्मी पापा बोल दे तो जहाँ अकेल मनई रहन वही घरे शादी किए होते। तो पापा हमार जानत रहे नहीं, झउआ ये भूत हैं। अब जान ना है कि हम छह सात जने बाटे ना। तो तू बनावा ना सबके लिए। अरे अब बुढ़ाई गए, हमें देखब जांगर पर बा, हाथ गोड़ जान चुटकी जात तो बाटे। चला तू सब अपने लिए बनाई लेवा करा, हम अपने आदमी के लिए अपने लिए बनाई लेवा करा, खाई भी ना। अब तो लड़कियों को कहाँ जाई हैं? हाँ, नहीं, हम लड़कियन के तू देख ला ना, तू बूढ़ पुरनिया के था बिन होत हैं। अच्छा। लड़कियन तू अपन देख ला। अच्छा, हम देख ले भाई। हाँ, तू देख ला। चलिए, फोन लगा पड़े तो मम्मी से पूछ ले, पापा से तब। के सबरे नैहरवा में चढ़ जाते फोन लगा। अरे तो पूछल ना भैया, का सिखा के भेजे हो तू? नाही, हमरे नैहर जिन चढ़ा करा, समझू ना, ये तो बहुत गलत हो जाए अब। काहे भैया? नैहर के ऊपर का चढ़ जा तू? हमार पलवा तो हाँ भारी देखात है, और नैहरे के ऊपर माइक लग गया जैसे काहे? हमारा बाप इतना धोखा दिहेन। के का? तो वही बेटउआ तोहरे गिन के देहन कि हम अपन बिटियवा देत हई, तब बेटउआ के सोचे के चाहे ना, तो हमरे बारे में सोचे का, अगर तोहरे सब बारे में सोचत हैं। कितना दिहे ना, कै लाख ला? अब तू अपने बेटउआ से पूछला, जाए जाए आड़े आड़े, जब जब काम लाग तब तब 50,000, 20,000, 30,000 ले ले आए। इतना हमरे बाप के फालतू ना पड़ा रहा। इतना हमार बेटवा बाई तो नहीं जाकर बाप पैसा मांगे। बटबे की है, हाँ, वो तो हम जानत है ना। तू का जानबू? काहे ना जानब? बड़ा हम की है, हमार बेटवा ना जानता कि कैसे पैसा मांगे थे, कैसे ना मांगे तो कुछ जानतू ना है, बस हम इतना ही जानी था कि हमारे आदमी के हम का लग कई दा। जा, जा उठा, जा खाना बनवा। खाना बनाई, अकेल के लिए बनाई बस, हम तो इन लोग के ना बनाई खाना। आ जा अपन बनाई ले, जा। का बनाई ले ही? ए, जा जौन हो। तो जा नून तेल लेके अबू, तोरे घर में तो कुल चुका बाटे, का बनाई? अरे तो जा मंगा ले ना, अलगे बनाए खाबू ना। अलगे बनाई, हमार बर्तनवा लगाई तब कुल। अरे बर्तनवा का लेके आई हो? बर्तनवा लगाई जा और अम्मा हो हमरे जौन भी हम हंडवा नो मिला। क्यों रे? हमारा अलग कर दे। खुश होई बाटू अलगे होई बदे क्या? हाँ, हम अलगे रहब, हमार पेट भरे अच्छे से खाबे, हम दू जने रहबे। अरे बप्पा रे, तो जैसे कुकुर, कुकुर रहत है ना, बच्चा पैदा कैले हैं तो कैसन कुकुर? आ वो का? हम कुकुर देखात है? अरे देखात ना, वैसे, वैसे पदवी करत है उधर। ये घरे में वैसे हमारा आयस ना, हाँ, कुछ बिगड़ गया। बेकार तो बटबे की है। तू कहे का चाहत हो, ये काम में बता जा इसका। तू सब बदे बनवा खनवा। हम सब बिन ना बनाई। हाँ। हमार जितना हम बियाह में पाई, कुल हमारा अलग कई बा। चलो ठीक बा, अलग कर दे। बाकी जाज बना के ना सब बदे। नहीं, हम ना बनाई। भी दोपहरिया में हम बनाई, आँख हमार ना खराब, देखत हो चश्मा लगाए है। तोहरा अखिया ना देखात वाला चश्मा ले ले जा, तू बनाई आवा। नहीं, नहीं, तू हमें बहकावा जिन। तू रात बहकावे का? अखिए तार बड़ा कमजोर देखा। क्यों रे? ये तो कमजोर ना, आपको बहुत सही है। जा तू बनाई आवा, जानू। जा बनाई आवा, ओकरे बाद जौन सामान रहे हम मंगाई दे। तू बने खियाऊ त हम अलग ना हो। ए, तू हमारा गया, हम तोहरा गया है। अब चाहे जवन समझ ला, लेकिन तू बने खियाऊ त हम अलग ना हो। नहीं, ना, हम बने खियाऊ ना। और नहीं तो हम आज नैहरे चली जाब। अच्छा, जा। हम चली जाब नैहरे। जा, जा, देखा कितना देर सही कहा था, हम चली जाब। हमरे मुँहे लागू जी, हम दोबारा अउबो न करब। अरे, बहुत जने आए, जवन तहार बेटवा कहत है, "साले को झुकूंगा नहीं ना।" क्यों रे? इनके ये झुका दे, लास्ट में अउबे करी गिर के। तोहई आने जरूर जइहैं, बाकी झुके न जइहैं तोहई है। तार गोड़ न धरे जइहैं, ऐसे, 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 ऐसे। त अपने धरवावा भैया, तोहरे घरे न तू खाना बनउबू, न हमरे बनवई आवत हा। अच्छा, उठा, जा, जा। हम जात ही नैहरे, हम खाना ना बनाई। जा, भागा, हटा, जा, नहीं, हाँ, जा। हम जात ही नैहरे अपने। जा, भागा, हम आपे कपड़ा सेट कर लेते, अब्बे हम चली जाओ। ये अब नैहरे चली जाए, के बनाए खानवा, ये हमें ना समझ में आवत है। चली जाए सही में। अरे, कहाँ हो, ये लेके जात हऊ? अब हम जात हई। अरे, गलती हम जात हई। काहे है ने, जा, चला बनवाई दे। न, हम बनाइब ना, अगर तोहे बनावे को तो बोला, और ना बनावे को तो जे हम नैहरे जात हई, अब हम तोहरे घरे ना रहा। ऐसे ना बेटा, वो भाई नाई ने कथाई दे। बेटा, वो हमसे ना मतलब, हम तो बोला तहर माई लात मार हमें घरे से बाहर निकाली है। जा, क्यों रे? ऐसे ना पतिया। बतियावे न करे, तू इतना झूठ बोलत हऊ है। माई से मीठ प्यारी मेहरारू होती, तू का जानबू? दे, जान जेहरे आई ठग ओहरे जाई, रुपयवा कुल करवाए। अरे बस कर। कुल करवाए दे। बस करा। समझ के रहा, जाई खाना बनावा, नहीं तो हम चली जाबे। तू जा भैया, जा, हम खाना बना, माई का ही पतोह बनाई दे, जा। कौन पतोह? जो ले आयो। उ बियाह करिही का? और का? नाच नचाई दे। अरे चल तू जवन आज बोली आवत ना, तब जवन का तू बेटवा ना झुके ना, तब तोहू झुक के अउबू। तू जा, जा, जल्दी निकला यहाँ से, हम अपन जल्दी दूसर पतोह ले आई है अपन। ठीक बा। जा। जात है। देखा, आजकल के मेहरारून इहे चाहत हिन कि जवन हो अपने आदमी के केतना चढ़ाई देइ, परिवार से नफरत करे लगइ, और जवन हम कही उहे करइ। त आजकल के जमाना में इहे कुल चलत भैया, त तनी सतर्क होइके रह जा परिवार में। अगर बेटवा समझदार रही त माई बाप की इज्जत करबे करिही। त ई वीडियो हम यही लिए बनाए है, त जैसन होए कमेंट में बतावा जा।